तुमसे कहे रहेन यार, जौन है घरे लैट्रिन कइ लिया, जानते सफाई अभियान चलता है, लैट्रिन चक्का निकला है सब। तो का हुआ भैया, जौन मजा खुले में हगे में बा, उ मजा ना लेटरिन वेटरिन में हगो। जब हगो तो पड़ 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 बोलत बहरे तक आवाज आवत है। तो यार चूतिए रहबो, घरे घरे लैट्रिन बन गया, तुमको ना पता है? और केहू जेकरे खेते में हगबा जौन है ना, बरबो करेगा, ध्यान कर लिहा। चलो, केहू कुछ तो जा कह आओ, हम न जाबे। चलो। तू जा कह के आ, वहीं रुका ही ना। चला चलबो, कुछ होई जे, खड़ा रहो, हम कइ लेब। भैया झाल झलकुट या सांप गोजर काट लिए कहूँ तो? कुछो ना काटे, हम हन। चलो। यार देखा, ऐसा में ही खड़ा ही भाई, और जा तू लैट्रिन कइ आओ। ठीक बा, जाओ, तोहरो कमवा लागे तो। हाँ, जा कमवा लागे तो लैट्रिन तोहे लागी, हुआँ बताओ कहानी। तोरा अखिया के कजरा ए जान, झगड़ा करा देले। तोरा अखिया के कजरा ए जान। का भैया, का हाल चाल बा? और काका, का हाल चाल बा? बढ़िया है भैया, और कहाँ हो तोरे सब? अरे चला हन, बहुत गर्मी होत रहा घर, हम सोचन चली ऐसे घूम टहल ली, थोड़ा हवा हवा लाग जाए। हाँ। हाँ, गर्मी बहुत होती है। गर्मी तो होता है बा, लाइट बढ़िया बा भैया। तब ठीक है, तोहार का हो, भर्ती है, बतिया निकलो यहाँ रही हो पुलिस वुलिस वाली? हाँ, आई भर्ती है ना, निकलत बा। चलो ठीक है, दौड़ लगाओ लेकिन। नवंबर में सुनी थे ना आए। अच्छा, नवंबर में आए। हाँ। अच्छा, तो आज घूमे टहरे निकला रहे हैं? अरे लइटिया दरअसल काट दिन ना, तो हम कहेन चली बगिया में टहर घूम ली, का करी, बड़ा दिक्कत बा। हाँ। एक तो सार कौनो करबी में परक गए बा, हगा रोज रोज आओ, हग के चला जाता है। अम्मा हमरे बहुत तेज तौवान रही नी। अच्छा। हाँ। और जहाँ काट के जात ही, जहाँ चिक्कन मिलत, वहीं का हग दियत है वो। वही हग दियत है। हाँ, रोज डेली हग दियत है। कमीना आदमी। कब से हो काका यहाँ? होइगा 15-20 मिनट भैया। 15-20 मिनट। कौनो देखे ना यार, खेतवा की तरफ कन जात, हगे वगे। कौनो परका बा भाई, बहुत दिमाग हमार डिस्टर्ब होइ गवा बाटे। अम्मा हमरे गरियावत कहिए तो ये सब घर ही में घुसरा रहा तो चुलिए में। सही बात यह है, कम से कम खेत बाड़ी देखावे के चाही। वो सही कहा तो कहीं कि जाओ, चला जाओ, देख वख लिया करो। पता ना कौने टाइम मा सार हग के चला जात, पता ही नहीं चलता है। आवा जावा करे सुबेरे संझा सार देखाए ना पड़ता है। तुहिन तो ना हग देते। जा राजू, नहीं कि हमरे यहाँ शौचालय बना, खेते तो लैट्रिन के ना आए। दोनों देर से यहाँ। 20 मिनट से यहाँ करत का हो यार, हम समझ ना पाए तोहार मामला का हुआ है। अब वहू अकेले तो आए हो। एक बात के केउ बतउबो ना? नहीं। अब पहले बताओ, केउ बतउबो ना? नाही, केका बतउबा यार? हमार नाम न बताओ। नाही ना। हमार नाम काहे बतउबा? बस कोनो बात बा का? बतउबो मत। तू यार चुगलखोर है, बताइ देबो। अरे काका, कोनो बात बताए। अरे यार काका, एका हटाओ सारे, हमसे बताइ दो काने में, सार सही में चुगलखोर बाटे, मजाक नहीं करी। भैया ऐसा है, हाँ। तोहरे खेते में हाँ। डेली नहीं मुत्तन आए हगात हैं। डेली। मुत्तन? हाँ, डेली पर डे। झगरू लौंडवा का हो? झगरू लौंडवा एकदम पकड़ लिया भाई। हाँ। एकदम सही पकड़ा। झगरू लौंडवा हुए। मनहिन पर का है, हाँ? डेली सार हगात है, जहाँ देखे चिक्कन वहीं जाए हग दिया है। वही तो कहत रहे हमरे बड़की अम्मा कि आज काट के जाए, कलिया वहीं हगा रहत है। अरे कलिया तोहरे बड़की अम्मा कहिन भैया हमरे हथवा में लाग गवा, कोयर काटत रहेन। वही। कसम से भैया, कसम से यार। हाँ यार। लेकिन अबही मौके जाबत तुरंत पकड़ लेबा। हाँ? मौके पर नहीं हगत है तोरे खेते में। पहुँचा है का ससुर? पहुँचा है यार, तुरंत जाबा, तुरंत पकड़ लेबा। आज उनका, आज जौन मेल अब्बा हुमकब ना, आज के बाद में हग ना पाई। हाँ। बताना है। तोहार नाम ना है, काहे तू डरान हो? चला, हम अब आवत हैं। काड़ित कैसे देखो? आज के बाद में घरहू ना हग पाई, तो जो यही डंडोला मारी थे। सही बात यह है, बताओ। आज के बाद में घरे ना। आज बेटा, आज मुत्तन चापा जाइए कायदे से। आज पेलाई इनके ढंग से हुई है आज। का हो? मुझे कोई लट्ठ दो जरा। तोहर हगे वाली जगह है, उठो, पहले उठो, पहले बहुत तेज उठो। तोहर हगे वाली जगह आटे यार। का बा भैया? का बा, ई हगे वाली जगह है यार, घरे घरे लेटरिन बना, घरे हगे के चाही कि यहाँ खेतवा में हगबो हमरे? हमार मन चाहे जहाँ हगी। तार खेता बे? ऐसे यार, तू दूसरे खेतवा में हग के चला जाबो। हगब। हगबे। हगबो? हगब। गड़िया तूड़ देबे फिर हगबो। हगबो तो गड़िया तूड़ दे तोहार अब। यहू कुछ कहे ना पाऊबो भैया, बता दे। बड़ा हरामी हो बेटा। अच्छा, हल्के क्या चिल्ला रहा बे, हाँ? का मार तो बताई। कैसे मार ना, इनका समझाई तनी। यार? तू यार मार, अब्बे सब इनके गर्मी है, ठंडा हो गरमाओ ना ज्यादा, ज्यादा गरमाओ ना। वही तो बताई था ना। हाँ, जितना गर्मी आवे उतना गर्मी हमरो रही। कुछ ना रही तोरे, तू ठंडा हो, ठंडा रहबो। के के लौंडा हो तू? काहे बताई के के लौंडा? झगरू के लौंडा हो। हाँ, वही तो। हमारे रिश्तेदार साथे पढ़त रहे, एक में तो कुछ बोलित ना है। साथे पढ़त रहे तो जाके उनके साथे पढ़ो, हमसे यार कबोधन ना करो। कबोधन ना करो। तो तू इतना गरमाबो यार, तू गरमाब यार, चार खेता पे। गरमाओ ना ज्यादा, ज्यादा, ज्यादा हमसे गरमायो ना। धई दे मार। ऊपर से मारी है। हट। खड़ा होके तारे देखा तो। दे भाई, छोड़। हट। ये सीख जाई, सीख। गोड़। कितना मारा यार, अब मार डरबे हो का एकदम से? एकदम से मार डरबे हो का? बहन पायो, बहन तोहार गर्मी गए ना है, ना है। का गर्मी गए भाई? अरे यार, हगे हो का, चलो साफ करो, बताई। का होइगा हो? अरे यार काका, तोरे मोहल्ला को है। ओ यार, हगिया खिसियाए रहा, बताओ, तोके गर्मी देखावत है। लियो, 10 रुपया ले लियो, भाई। देख लियो, तोरे सामने 10 रुपया, हम जाब गो बहावे क्यों के? देखा, ऐसा है, पैसा ले आया? कैसे? हाँ, लियो। यार, तोहिन बहाई दिया भैया। एकदम बहाई दिया यार, गलती हो गया, का करबा यार? अरे, तू हमसे ले लियो, तू यार एकदम लियो, तो ना ले लियो, तू बहाई दियो। पैसा के बाद में पैसा कमी बा, देखो कितना पैसा ले। तू बहाई दियो। 500 हुआ, काजनी का कायम रखा बा। तू बाबू। पैसा कमी वाली रखा है, पैसा गर्मी ना दिखाओ यार, काका, तू एकदम हो लंठा है। तो का करबा? ऐसा है भैया, गलती कइ दिया है। अब दोबारा हियाँ तोरे खेत में लैट्रिन करे ना आए। वही कहते हैं, इनका समझाए ले जाओ इनका साथे अपने। चलाओ मुत्तन। अंगोछवा इनके उठाए ले जाओ। लेकिन सारे आज बाद हगे ना आए हुए। हाँ, समझाए लो, नहीं तो इनके जोन हुए ना, हम तो करबी उरबी टूट डारे ससुर हो, हम खिसियाए हैं हगे हत्ते। सीधी करो करबी यार। सभी भैया के नमस्ते। और जौन ई वीडियो बना बाटे, जैसे कि मजाक के लिए, मनोरंजन के लिए बना बाटे, खेते के तारी में हगे वगे ना जायो, नहीं जौन आज भवा मुत्तन भैया क हाल ना, वही हाल तोरो सबके होई जे। और स्वच्छता के विशेष ध्यान दियो, जब घरे लेटरिन बनी बा, जाओ आराम से घर में हगो, कौन दिक्कत बाटे? सब यहीं जाए, छिछियाए दिया, लेटरिन करे दिया, गलत काम बाटे कि ना है? और वीडियो में अगर कोनो गलती होए तो माफ़ करियो। चैनल का लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, ठीक बाटे? मिलबे दूसरे वीडियो में, घंटा भी दबा देना, ठीक है? Bye bye.